माई डिहावइ कइ अइहू, डिहारनी आई रे ना, माई आजू आई बताई दा, यहाँ पाई ना माई हो। संझा की जौन पैसा देहे ही, ओके गोस ले आया 1 किलो। ठीक है गुरु। एक दारू, अब पिया खावा जाए वहीं। गोसवा केथक लावे का है, भैंस के? गुरु, आज लागत है ऐसे आज खाली में बैठे रहवा जाए का, लागत है एको ग्राहक फंसत नाही है। अब जौन नसीब में होए, तौन तो मिलबे करे। तो रतिये कैसे हमार तहा मुर्गो दरुइये चाहे? जे पैदा केहे हैं वो देइहें। गुरु, कुछ आपन शक्ति उक्ति देखउबे, कुछ मनउबे उनउबे साँड़ देवता हरे। साँड़ देवता? हाँ। अरे साँड़ देवता ना कहते न उनका, थान देवता कहत हैं। हाँ, उहे गुरु मनावा कुछ, तबे तो ग्राहक अइहें, कस्टमर। हाँ, मनाओ। हाँ, नाहीं तो ऐसे बैठे है, तो ऐसे बैठे रहे हो सारी रात। नाहीं, नाहीं, बैठा ना रहे होए। अब देखब्या। हाँ, देखावा। हिया मसान देवी, देवी दुर्गा। या मसान दादा, यही की इतनी जून पर या ग्राहक लाई के भेज देव सेवा। मनौते बान वा तीन कस्टमर देखात हाँ, आवत हाँ। आवत हाँ? हाँ। जय राम गुरु। जय राम, जय राम, जय राम भैया, जय राम। हमरे और बेटौना के देखते तो ई कहत ही, इहे हमार गरहा धान कटावे। हाँ। ई गा उहीं डेराए। इहे देखते तो। का बा, चाप ओप काट लीस का? ना। ए यार, चाप ना कहत, साँप कहत हैं। हाँ, उहे, उहे। अरे, हाँ, भला करे। ई के आ, ई तो है चेला है, चेला है। उल्टा सीधा बोलत। चेला है ना बे, करत हाँ। सीखत है। हाँ, सीखत हाँ, धीरे धीरे सीख। जानत नाई। अब धीरे धीरे सीख लेइहैं। गुरु, इनके का पेले बा? भूत पेले है, थान पेले है। अच्छा। हाँ, अब का करबे? अबहीं, हाँ, अब देखे चलता ही। जाए ना पावे गुरु। देखा, एक आराम हो जल्दी। अरे, तो कुछ ले आया है? का चाही? अरे, कुछ अच्छा तो अच्छा ले अउब्या। हाँ, ले आया ही। एक जने के लगे का रहे, सब सामानवा खरीदे, ठीक ना कह पाए। ले आवा। गुरु, गोभी आलू लाए हैं का? ए यार, गोभी फूल ना कहते हैं, बड़ा फूल कहते हैं, अच्छा। गुड़हल के। अच्छा। हाँ, ले आवा। ले देखा। गुरु, दरुइये उरुइये आए बा? हाँ, दरुइये आए, तोहका मिले दरुइये। हाँ। तोहका सारा दिन दरुइये चाही। ग्राहक दारू हमहू पियब। गुरु, मुर्गो उर्गो ना लाए हैं? मुर्गो उर्गो सब करे और ग्राहक दारू, दारू, दारू। ग्राहक अरे गुरु महाराज है, दोनों जने सलाह जिन करा, एका देखा, ई तो जैसे करियुआ भैंसा ऐसा। आयो रे माँ। ए, शांत बैठा, शांत बैठा नाथ भाई। हमारे गुरु जानता बताओ भाई हम। बैठ साहब, बैठ जा। हम ऐसे ना बैठा। बैठ गया ना मारा भाई। ना बैठा। दे का जोन कुछ हो देना, बहाना हटावा जल्दी। हमका लेबिन चूस चाही। आयो रे माँ। कब जाब हम? अबहीं तोहका हम देइत है। और ओकरे साथे ढेर कुछ चाही। ले, दरुइया बिना तू ज्यादा पगला ना, गुरु ले दारू। और ले। गुरु, देसीवा ही चढ़ाए दे और इंग्लिशिया लेहे चला हुआँ बनाई के मुर्गा के साथे पे होई। हाँ। कहो मोती। हाँ। हुआँ जहाँ लइके रहे, हाँ, हाँ। अगरबत्तिया मंतर से जलाए रहा ना, हाँ। आ ये तो माचिस से जलावता। हाँ, ये तो माचिस से। देख ले ना हो का, बहुत देखा कलाकारी भाई। हाँ, टीम टाम लग के हैं यहाँ। हाँ, चला देखा जाए भाई। वो ठीक हो ना। ए पे कुछ धर बे। ए पे पैसा रखा। पैसे लेबे? ए पे रखबे तबे तो। अच्छा, तो अब धरा है, शांत बैठा। पहले पैसे लेते हैं। हाँ, पे रखा। ले है ना। बढ़िया काटे के देबे ना। गुरु, ई अब हुआ तो एक पेल दी चक्की का सारे। नहीं, नहीं। रखा, रखा। शांत रहा। शांत रहा, शांत रहा। हे माता देवी दुर्गा, आई कि इतनी जून पर जबान का परमान कर रानी, तीन लोक 14 भवन को देखने वाली देवी दुर्गा, दुर्गा सेवक। ई आई कि इसके डील पर, लड़किया के डील पर देख महतारी, ई आई कि इतनी जून पर या राम दंड बना कि ग्रह बना कि या भूत बना सेवक थान है। बराबर से लाइक बा। ले महतारी आई के इतनी जून पर, या जाए के इतनी जून पर, लइ ले महाराज आई के इतनी जून पर पूरा थाती लइके। चला खेला, बोला, खेल बोल के एकदम बतावा। माई डिहावाई काई आयु, डिहारानी आई रे ना, माई आजू आई बताई दहा, यहाँ पाई ना मावाई हो ना। चला, चल। अपन पूरा नाम बताओ, कहाँ से पकड़े, कैसे पकड़े, कैसे ना बताउबे? ना बताओ। बतावे के परे। माई आजू आई बताई दहा, यहाँ पाई ना मावाई हो ना। जैसे गंगा माँ, धीरे से, घोड़ा कमजोर है, धीरे से आवा, बहुत ना, बहुत ना, आराम से, आराम से, घोड़ा कमजोर है, आराम से। कमजोर ना, नहीं, बहुत नहीं, कमजोर है। नहीं, आराम से, आराम से, आराम से। यहाँ पाई ना मावाई बताई दहा, यहाँ पाई ना मावाई बताई दहा। ना बताओ। मोरा गुरु आवाई रे ना। ऐसे ना बताओ जब तक दारू ना पियाओगे। अरे दारू ले आ, दारू देत ही तोहका। हाँ, दारू दे। हाँ, ले आ। हाँ। या दुई मूंद 1.25 लाख मने का तोड़ा समझे बहादुर आई के इतनी जून पर। ले अपन पूरी थाती खप्पर भर देत ही तोहार। या भरपाई भोजन देत ही। जैसे गंगा माना बहई निर्मल धरावई हो ना, वैसे बही नाही देते मोरा बही आई हो ना, मोरा गुरुआ। बोला, बोल, के है तै? हम कुछ ना बताओ, हमरे माल से जब तक ना मिलोगे। आयो रे माँ। नाम बताओ, ओए माल के या? इनके मालवा के नाम फूलन देवी त ना बा। का नाम बा? हमरे माल के नाम है फूलन देवी। फूलन देवी यही ने मुर्दा आई। ना मिलोगे तब तक हम जाब ना। हट, हट। कैसे ना जाबे? ना जाब। सड़क का तरई, ऊँट का बोतल, जंगल का तीती, तिरिया का गर्भ ना देहे है। इहे लवांग, कपूर, अगरबत्ती और नींबू, इहे जौन बा, इहे देहे ही, और इहे लइके जा तू। हम जाब ना, हम ले। गुरु बचावा। हट, गुरु बचावा। हट, हट। एका लेब हम आज। कैसे लेबे? बैठ जा ही, शांत। शांत बैठा इसे। शांत, ले। तोका जाए के परे। ल्या, या नींबू देत ही तोका। नींबू? हाँ, नींबू देत ही। नींबू चाटी हम। नींबू चाटा। तोसी लॉलीपॉप मांगे ना दे, नींबू देत हा। जौन देत ही इतना लइके जा। कंकाली जाई बसी बरगद की डाली, जहाँ बजाई दूनो ताली, सोवत हो जगाई के लाभ। महाराज, ई देसीवे चढ़ाया, अंग्रेजीवे ना चढ़ाया। ई स्थान पे चढ़े संझा की। अबे, उ कौनो स्थान है? अरे, हमार जौन पुजेर थान है, जेकरे बल से करत ही, वह चढ़ी। हमका लागत है मोती, हाँ। एका धरा। सब ये दारू मुर्गा हेरत है। ले चलते कतो अंते देखौते। अरे देखा, ठीक हो। देखा ते गुरु महाराज जौन हा, ऊँटे के लेड़ी पहिरे हैं, हाँ। और उनके चेला छेड़ी के लेड़ी। एका ठीक कर पइहें। अरे अबे तू जानता ना हमारे गुरु का। अब आए इनका जितना है ना भाई, सब उतर जे, देखत रहा। ले उतारा फिर। हाँ, उतारत ही। ऐसे ना कहे। उतार। हमका सेंधुर देता है? सेंधुर ना, यह नींबू के बलि देत ही तोका, और इहे लइ ले। हाँ। और जा। काली कंकाली जाई बसी बरगद की डाली, जहाँ बजाई दूनो ताली, सोवत हो जगाई के लाव, बैठी हो उठाई के लाव, पूरी थाती लाई के पूरी ले। ले, यही तोका खप्पर देत ही, पूरा भोजन देत ही। लाई ले। साथ ही हमको चड्ढी बनियानी चाहिए। आयो रे माँ। चड्ढी बनियानी लेई है। लाई के जा पूरी थाती। ले। ले, पूरा पी के जा। छोड़ दे बाला का पी दे, ये लगते। हट। हट। No, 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 no. देख ले, हाँ? आराम हो जाए। ये कैसे गिर पड़ा? अरे जब अरे तो भाई शैतान इतनी देर से उ भा है, परेशान भा है, हाँ। तो अब ठीक हो, उहे रहा है, अब ठीक हो गया, होश में है अब। अब पानी के छिट्टा उट्टा मारा, पानी के छिट्टा उट्टा मारे, अब आराम हो गया है। तू और बेहोश कर दिया। नहीं, अब आराम हो गया है। ला। ए बेटवा, ए, आराम है? ला हो, धरा है का चेला। का हो भैया, हमका कहाँ हियाँ ले आए के आ रहे हैं? देखे? देखे? सारा गाँव जर के फुहर कहीं कहाँ लत्ता गंदा। कहत रहे कि उहे ना, देवी देवता में शक्ति है, तोहार शक्ति घटी है। देख ले हमरे गुरु केहू विश्वास ना करते हैं। तेऊ तो चड्ढी बनियानी हेरत, हम माल हेरत। अरे, जानत हा कि खान पवान देवी देवता चुराइल और का हेरी? हाँ, ये हमका ही कुछ लिया रहा, कुछ भरहन का? नहीं, नहीं, चला घरे। का भरा? चला घरे। हाँ, जा। तू घरे चल। चला घरे। हाँ। चलता है गुरु महाराज। चला, चला। ई मार फूल लवान चढ़ी यहाँ। चला। चला हो। अरे बस वैसे ही। चला, खिंचाई के तो है बेटा। चला मालिक। चला। गुरु, मुर्गवा त ना लाए बा। मुर्गवा खातिर यह पैसा ले लिए ही। हाँ। संझक गया ले आया दुकान से। ठीक है गुरु। हाँ? हाँ। पैसा ना कढ़ाई लिया। ठीक है। हाँ, जाए ले आया। बोला। तब हमार तो है मुर्गा दारू उहीं उड़े घरे। हैं? और एका ले आवा, थोड़ थोड़ पी ली जाए। अरे गुरु, हमहू बचेबे कि अकेले पेली जाबे? अरे, तू लेबे? अच्छा, देते ही, देते ही। गुरु, ई तो बहुत कड़ुई लागत है। कड़ुई आई, ई शादी मंगाए रहे ही, ऊका पिए लागे गुरु। ना सही होता है, ई बरे। देसी, देसी दारू ऐस ना गने, ई तो सारे जैसे मूत के लाए हैं का? आयो रे माँ। अपुओ भरभंड हो गया, हमहू भरभंड कई दे है। लागत है तू नशा गया। अब अंडा के संठ बोलबे अब तू। अब हमका पी ले और चला दे यहाँ से तू। चला ना, तू अंडा के संठ बोलबे, चला घरे, एका सब ले चला। और एका संझा की जोन पैसा दे ही, ओके गोश्त ले आया 1 किलो। ठीक है गुरु। और एका दारू, और पिया खावा जाए, वहीं मौज कीन जाए। गुरु, गोसवा केथक लावे के है भैंसा के? ए यार, हिंदू हा, भैंसा गोश्त खा। राम, राम, राम। धत, हाँ, भला करे। तू नशा में का बोलत, भैंसा गोश्त खा दे? ओके, देखा, का भाई पहले देखा था। चल, हाँ, नशा में तू का बोल डावत है, का नहीं, चला। चला। मुर्गा के ले आया। हाँ।